और ही मजा बा हमार। अगर जब 2 महीने के छुट्टी कंप्लीट हो जाए, फिर हम उहे नखड़ा बनउबै। हाँ, अच्छा माई, चल रख, देखे कौनो आवे ने। हाँ, चला, बाद में बात करब। हे रे हे, का है? बुराई बतलात रही। हे महारानी, हे महारानी, उठबू? काम वाम करे के नाई, खाली सोई रहत है ना गड़ही। हम ना करब काम, हमार बुखार बा, हमार गोड़ पिरात बा। रोजे तोहका बुखार होत है? और का? और का, रोजे होत है इनका बुखार? जा काम वाम करा। तोहरे नाई होत, हम ना करब काम वाम। हम ना करब, खाली खाए बदे हू। और का खाए बदे? के बनवत है? हम ही बनवत ही। चापत हिन रोज। तू ना चपतू दुई अढ़ैया? दुई अढ़ैया खाए के ढकार ले लेथिन, कहतन तू ना चपतू। हाँ, एक अढ़ैया जानबो करत हू कितना होत है? कितना होत है? अच्छा जा काम करा, बकवास जिन करा। हम ना करब, हमरे बुखार भा बा, हमरे डॉक्टर बोलावा। रोजे तोहका बुखार, डॉक्टर ना तोहका जहर दे दे, मर जाबू आइए हूँ। तोहका दे देब। बहुत ज्यादा बोलते, लिपस्टिक लगाए हैं, लाज लिहाज नाहीं ने। नाहीं, हमरे लाज लिहाज नाहीं ने। नाहीं, नाहीं, खाली ऐसे मुँह ले ले एत्ते के बोले लगी हैं। तू ले लेबू एत्ते के मुँह। अइयन जाते ही बाबू को बताओ, रोजे इनका बुखार होत है ने। हाँ, जा तू न बाबू को बताओ तू ना। जात ही, आज तोहका बिना मरवाए छोड़ब ना। हाँ, जा। रोजे तोहका बुखार होत है। का दे, चली जा। जात ही। चुड़ैलिए हरदम ही हमरे पीछे पड़ी रहत है। हम नाटक बनाए, हमरे बुखार उखार नाई भा बा। चलत ही सोवई, आवे दे बाबू के, उनका बतउबई। करैला ससुर कहीं बोई देहे बाटी ही, का जानी कवन रोग लग गवा बाटइ है, कुल एकदम पियर होइ जात बाटइ है। होई के देखा पियर होई होई झर जात बाटइ है। बाबू, चला घरे। का भा? भुजल्ला, रोज उनकरे बुखारे होत है, सोई आहिन। फिर सोई बाटइ है? और का, काम धंधा करे के नाई, और लिपस्टिक लगा चाड़ा ले एक बैठी है, लीले ही। अरे, तबे परम दवाई आए रहा उनका, फिर बुखार चढ़ी भैया, कैसे चढ़त बुखार? पता ना। चला देखी तब। बुखारे चढ़त है। आवा देखी। यह देखो, लड़ी टांग फैला के। अरे हे दुल्हनिया, ए! ए, उठ। का हुआ है? के सोलरी बाटी तैया? बाबू, हमरे बुखार भा बा। बुखार ना, तब काहे के लिपस्टिक ये लगाए, जेल लगावे के चाहे लिपस्टिक। बताई, पहले मेकअप वेकअप कर ले रहे, तब बुखार भा रहा हमरे। अच्छा, अच्छा, तै उठ, उठ, पहले मैं बैठे दे, लाज नाई बाटे है, खड़ा ही बुढ़ापा, आके बैठी ना पुनः। नाटक बनावत ही हरदम आई। हे, त चटकैलिए चुप रहो। हे, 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 अबे परम दवाई लाए ना, आराम नाई भा तोहई। तू पता न कौने डॉक्टर खियाँ से लावत है लोकल दवाई, फोकल। लोकल दवाई लेके आई थी, जवन रहे इतना महंग दवाई रहा, 100 रुपये के रहा तीन खुराक। 100 रुपये के? जा हमारे अच्छे डॉक्टर से दवाई लेके आवा। अच्छे अच्छे डॉक्टर से दवाई लेके आवा। बोले सहूरा बा, तमीज बा बोले के, ऐसे बोल जाता है। और का? तू रोज ऐसे ओलरी रहबू, घरे कैसे काम होए बतावा? रोज ना ओलरी रहत ही। नाही, अबे परम दवाई है, ओलरी रहू, फिर आ जाए बे। ओकरे पहले रोज ऐसे 3 दिन सही रहबू, 3 दिन बीमार रहबू तू हफ्ता में। बाबू, ये नाटक बनावत है बीमारी के। तू ना बनाऊ तू? रोज बीमार रहत ही ना, हम का बीमार रही? हम का बीमार रही? आँख एकदम सही बाटे है, पियर नाई भा बाटे है तहार। बुखार होए, पियर होत है आँख? लाल हो जात है, लालो नाई भा बा। और का? हमार बाबू सही कहत हन। रोए लाल होत है। रोए लाल होत है। बाबा जौन तोहर कलाबाजी आवत है ने, अब के तोहर मन से दुहे ने खेत भुइँ जाबू, शहर रहबू। हमरे बुखार भा बा, ज्यादा बकवास जिन करा, जा दवाई लेके आवा। जा दवाई लेके आओ, जाते हम डॉक्टर लिए के आवत ही है। हाँ, जा लिया के आवा। हाँ, सारा नखड़ा तोहर पता चल जाए आ जाई। बाबू, जल्दी गए क्या आया? नहीं, आज हम चेक करवाउब ना, रोज इसे बताई दवाई लावत रहे, आज जाते डॉक्टर बुला के लेके आउब इनका। देखी तब हम, जवन कलाकारी करत हऊ तूने बच्चा ना, सब पता चल जाए। बोला तू। हे भैंसी, हे, और लड़बू त मारब दुई चप्पल। तू मारब दुई चप्पल। ये ना लड़े भैंसी को। लागत बा बाबू गहन सही में बोलावे डॉक्टर के लागत है। हे रे, हे, हे। का हुआ है? बोलत है रे? कुछ तो नहीं। अगर सोबू मारब तोहका दुई झापड़, देख लू। सो बस तू, सो। हे डाइनी रचते नहीं है, हमें वाला रह दे। इंटरनेट नहीं है, जा हमरे बदी चाय बना के लावा। ना लेके आऊ भाई, हमरे बुखार भा बा, समझो। जाते ही फिर से बाबू बोला के लेके अब आइए। जा तू ना, बाबू को बुला के आई क्यों नहीं? तार आज पूरा कुल नखड़ा निकल जाए, जात ही। पता न कहाँ से लियाइ के आइ गई बाबू के डइनिये रचतिनिये। गर्मी साला इतना पड़ता है, एक्को मरीज सारे दिखात नाहीं हैं। धंधा इस समय डाउन चलता है। अरे, न कौनो फोन आवत है। हाँ, हेलो। हाँ भैया, का हो? तार भौजी बीमार हन का? का होत है? अरे, बुखार, उल्टी होत है, नहीं जानता है? उनका वो भैंसी गोबरवा और थोड़ा पानी मिलाए के ना, चीनी उनी मिलाए के पियाइ दू है, बंद होइ जाए उल्टी फुल्टी होब। हाँ, हाँ, जल्दी करा, आराम होइ जाए, तू टेंशन जिन ला। हाँ। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, कहत ही, कैसन दवाई देत बाटा है, जवन हमरे पतोही के एक्को सूट करत नाई बाटे है। सूट नाई करता है दवाई ये? आराम ही नाई होत भैया, अब परख ले गया दवाई, फिर उसे लरी बाटी नहीं। चाचा, तू जानत ना, ये दवाई हम नंबर 1 देई थी। हाँ। अब खात ना होई तब ना आराम करत होए। लागत हमहू के अइसने बाटे है, चला तू जानता है, घरे देखा उनका। चला ठीक है, लेकिन दवाई हम सही देई, जानता है। दवाइये सही देत हा भैया, आराम नाई होत बाटे है। एक महीने होइ के लगातार दवाई लेत ही है, 3 दिन खइहैं सही रही, फिर तीसरे दिन फिर बीमार होइ जइहैं। हमें लगा दवाई वही खातिर नाई हो जानता है, उन्हें आराम होइ जाता उनका। हाँ। हाँ, चला देख लेता ही। आवा। हाँ, चला। आओ डॉक्टर साहब। का रे हे, हे दुल्हनिया, हे रे। का हुआ है बाबू? उठ, खड़ी हो पहले। बैठे डॉक्टर साहब। बैठे, बैठे। का रे, त ई बताओ, घर में ओलरी रही है, के साइड बहरो ओलरी है तै? हमरे गरमत रहा, एसी नाई लगाए रहा तू। एसी तहार बाप देहे रहे, जब लगवाए दे एसी घरे में। और का? और का, एसी लई है हो? वही बेना डोलावा करा। बेना डोला डोला हाथ पिराए लाग बा। हाथ पिराए लाग बाटे हो, खाली खाए के सोवा, नखड़ा के रहा हमेशा बीमारी। पहले बताओ, डॉक्टर के बुला के लाया? अन्हरा ना हो नहीं तो हैं डॉक्टर। हम सोची मिस्त्री हैं। अरे एक ने पकड़े यहू का मिस्त्री लाग रहे तो का हम? देखा ना दाढ़ी उड़ी हमरे बा, बंगाली डॉक्टर ही। हाँ, हाँ। का का समस्या है तोहरे? हमें बुखार भा बा और गोड़ पिराता। अच्छा, अच्छा, चला ठीक है। डॉक्टर साहब, एका चेक करा, देखा नाटक नाई के है बाटा ही है। चला जा रही आवे। हे बुढ़ऊ, तू जा घर में जा। का कर घर में जाई? हम चेक करावत ही, चेक करावत ही अपन बुखार। हाँ, जा, जा। हाँ, डॉक्टर साहब चेक कर ले, हम फिर आवत ही, हैं? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। हाथ यार बढ़ावे। ला डॉक्टर साहब। दुल्हन, तोहरे बुखार उखार त नाई बे? ई त हमहू जानत ही, हमें बुखार नाई है। तब के समय बुलाए हो तू? हौ, जौन हमार नंदिया बा और बुढ़वा बा, केतना खटावत है, हमें यही खातिर बुलाए नखड़ा बनाए के। हला पैसा ला, बुढ़वा के बता दी है ना, हाँ। 2-3 महीने काम ना करई है। चला ठीक है। हला। हाँ, हाँ। तो पकड़ा। देखी पता हमें मालूम पड़ गया कि तू कैसे ना हो। हला पूरा ले ले। लावा। बताइ दी है। चला ठीक है। हाँ। कहाँ गए बुढ़ऊ? बुलाई? हाँ, बुलावा। हे बुढ़ऊ! हाँ डॉक्टर साहब, का भा? जानता है? हाँ। इनकरे बुखार बहुत ज्यादा, ठीक है। हे, पहले तो उठ, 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 खड़ी होइ जा। लाज नाई बाटे, बुढ़ापा जहाँ आइ गए, बैठी रही। उठ जा, कहा तही। दुल्हन उठ जा तू नुआ। हाँ। जानता चाचा? हाँ। इनसे 1-2 महीने काम नाई कराऊ तो का? काहे के? अरे बहुत भारी समस्या बन करे अंदर। हे बाबू, हाँ? ये के है? डॉक्टर है, नहीं, नहीं, बुला के लेके आए तो। हे एकदम नखड़ैया है, हरदम एक बुखार। रोज दवाई देबे भाई। बुखार ज्यादा बाटे है डॉक्टर साहब। बुखार 303 डिग्री भी है। अरे राम हो, 303 डिग्री बाटे है। हाँ। और ज्यादा 2 महीने का काम नाई कराऊ ना, बेहोश उहोश हो जाई ज्यादा। हाँ? हाँ। बाबू, ई नाटक करत बाटे बुखारे के। ई एक पैसा दे होए तब आई। मारब दुई कंटा। मारब दुई कंटा, अब नाटक। हमरे लगे कहाँ पैसा होए रे? हमरे लगे कहाँ पैसा होए? कमाए के रखे हो तब। हम नाई कमाए जात। हे, हे, बोलत के तोहरे नाई बुखार लागत बाटे, तोहरे बुखार बा, हाँ। हे, छोटकइलिए जौन लड़त बा। चाचा हो, हाँ? खान पियन में इनका ज्यादा ध्यान दीजिए, ठीक है? चला ठीक बाटे, इहे देखे के पड़े। हाँ, सेब, संतरा, काजू, बादाम लाके ज्यादा दीजिए। हाँ। पता ना, सेब, संतरा, काजू, बादाम। खूने ऊने कमी होई कुल इनकरे। अच्छा? हाँ, और का? देह में खून ना रही बाटे इहे। ज्यादा खटावत का है ऐसी? नाही भाई, घरे खाना साना बनावत हन, कपड़ा लत्ता धोवत हन, और कौन काम बाटे है? बाबू, एकर मुँह देखे आ, सुगरिया में सेब संतरा खाए। हे, चुप रहो, छोटकइलिए। बहुत ज्यादा बोलती रे। चाचा, भाग चाचा, हाँ? हाँ? हमार काम होगी, हम चलते ही हैं। चला ठीक बाटे भाई, तब जा जानता है। हाँ। हे बाबू। दवाई न देबा? हे बुढ़ऊ। हाँ? पैसवा न देबा उनकर? पैसा देइ के परे? और चेक करेन, पैसवा भुलाइन गए न ले खातिर। डॉक्टर साहब जानता है, तू चला घरे, हम अब आवत ही दे देबे यहाँ। हाँ, चाहे जो पैसे लेता, चाहे गेहूँ चावल लेता है, उसकी कोनो मतलब नहीं बे। ठीक बा, पैसा बा ना, गेहूँ ले आऊ बा। हाँ, ठीक है। हाँ, ठीक बा, जा। भिखारी का औलाद है का? तै नहीं है रे। ए? बस ज्यादा जेन बोल। बड़ी बदतमीज लड़की है यार, कैसे बोलत है ई? डॉक्टर साहब, जा तू घरे, ठीक बा? हाँ, ठीक है, चलते हैं हम। हाँ। बाबू, ई नाटक बनवत रही। अब हमें 2 महीने की फुर्सत मिल गई, ऐसे खटिही अपन दोनों अरे, जने। हे, हे। का बा? का हरी भुनभुनात है यहाँ? कुछ नहीं तो। कुछ नहीं तो, जा अब सोवा, अब तो फुर्सत मिल गई 3 महीने क तोहईं। 3 महीने क कहाँ कह रहे हैं? वो तो कह रहे हैं 10 महीने के। कहते नहीं, एक अढ़ाइये महीने के। बहुत ज्यादा बोलतू। आयन बहुत ज्यादा बोलती। जा अंदर जा, जा। जा। हम ही ओलरब, घर मत बा। बाहरे जिन ओलरा, कहत है, गाँव के मनई देखत है, तोहरे लाज लिहाज नाई बाटे है। गरमत बाटई। गरमत बाटई हो? गरमत बाटई है। चली जाओ भैंसिया, हमार दिमाग जिन सनकावा। तू जहाँ से आई हो, वहाँ जा ना। जा अंदर जा। हम यहीं रहब। अंदर जा, कहत ही है। चलिए दुल्हनिया, कहत है कि मुड़वा सनकावत ही तई। जात ही। चल तहूँ चल। जा अंदर जा, जा खेत में जा। अरे जात ही। चलत ही अपने माई के लगे फोन लगाई बताई। हेलो, हाँ माई, तो एकदम अच्छा प्लान बताए बुखारे वाला। हमें 2 महीने के छुट्टी मिल गया खाना वाना बनवे खातिर। अब यही प्लान रोज करब हम। ज्यादा ही खाना खटावत ही ना, हमार जौन है नंदिये बाटे एक खे, और ही खटावत रहत है कुकुरिये। हाँ, और एक बुढ़ऊ जवान है, हरदम आई, "हे दुलहिन, ओथा बनाई दे, हमें ओथा बनाई दे," करत रही है। अब चला, 2 महीने के छुट्टी मिल गई भी हमें, और ही मजा बा हमार। अगर जब 2 महीने के छुट्टी कंप्लीट हो जाए, फिर हम उहे नखड़ा बनाउब। हाँ, अच्छा माई, चल रख, देखे कौनो आवे ने। हाँ, चला, बाद में बात करब। हे रे हे। का है? बुराई बतलात रही। कवन बुराई रे? हम जानत रहे पहिले से तैं नखड़ा करे बुखारे के। का नखड़ा करे ही? बुखारे के प्लान बनावत है अपने माई खिए। माई खिए प्लान नाय बनावत ही। चला, आज बाबू कुल बताउब, जौन तू नखड़ा करे हू ना। का बतौबी रे? का बतौबी रे? बोले सहूरे नाय ने, का बतौबी? नाही, नाय ने। फोनवा नाय बतलात रहो, हमार नंदिया एकदम पागल बा और हमार बाबू एकदम पागल हैं। और का, जा जौन करे के होई कइ ले। जा जौन करे के होई कइ ले, आज चलते बाबू के बताउब, तोका खूब मरवाउब, भैंसियो जाने का रही खाए सोई रहा। हाँ, देखत ही तार बाबू कैसे मारत हन हमें। देखत ही तार बाबू कैसे मारत हन, पहले बोले के ढंग सीख ला। हाँ, हाँ, चला हम सीखे ही, तोसे ज्यादा तू सीख ले पहले चोटकैलियो। जात ही, आज तहार पूरा प्लान निकालब। तोहरो पूरा प्लान निकालब, जौन चाउमीन बाबू के थैली में से चोरावे जात हू। जात ही बाबू बताउब, प्लान बनावत ही घरे बैठ के, प्लान हो जात ही। हाँ, जा चोटकैलियो। पता न कहाँ से टोक देस बीचे माई के, अब बताई दे लागत बा बुढ़ऊ के। हे बाबू, हे। का हुआ है? हाँ, भैंसिया रे बुखारे के नाटक करे रही। नाटक करे रही? और का, अपने माई के ज्यादा फोन लगा के बतलात रही। हमार नंदिया एकदम से पागल बा, हमार बाबू एकदम से पागल है। अरे, इतना मनबढ़ भई है नहीं, और कहत है नहीं, हम बुखार भा बाटा, ये डॉक्टर बुला के लावा, और जाके वहाँ बुराई बतियात है ने। तू समझ लेता ओकर बाद ना, और समझा, बुराई बतलात रही तहार, आयन बहुत ज्यादा ही करते ने। आवाज इनका बताए थे हम दोस्त कहता हूँ के नखड़ा के हैं इन होए। और का, बुखारे के रोज नखड़ा। हे, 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 रुक। का हुआ है बुढ़ऊ? कहाँ फोन लगे रही तैया? कहाँ गए रहे? हम गए रहे तो गाना सुनाई। गाना सुनत हऊ तू, तोहरे तो बुखार भा रहा है। अरे, उ बुखार भरे मन का गाना सुन ले, उहे खेतवा में गए रहे गाना सुनाई। अरे बच्चा, हम्मे जिन सिखावा, उहे करत ना बुढ़ाई आइ के बाटई है। जाए तू जौन है कलाकारी के है बाटू है, बुखार भवा हमरे, जौन काम ना करे के पड़े। और का, हमरे बुखार नाहीं भवा? अब हाँ भा होए बुखार, बुखार भा ते सोई हो तू, का घूमत हो घुमरी तू? ए भैंसियो है, अरे बाबू ज्यादा जिन बोलो और गए रहू बुराई बतलाई खात रहू, हम रोज सोबे से नाटक बने के चला तोहका सोवाई देती। ए चटकली, ज्यादा जिन बोला। हे, हे, कहाँ ज्यादा ना बोले यहाँ? तू नखड़ा का एक सोबू हो, हमार बिटिया काम करे, जौन है छोट भरे के बा। और का? तू केथा बिना आई हू है? हम नखड़ा नाहीं करते, बुढ़ऊ हो। नहीं? बाबू हो, हम इनका एको दिन न सोई देब, ना एक रात सोई देब, देख लो। नखड़ा ना कहो तो ऐसे तहार जबान ना चले, कैसी तरह जबान चल रहा है, कचर कचर। कचर कचर, तहार ना चलत बा कचर कचर, हमें गुस्सा जिन लगवा, बुखार भा बा। अब हाँ भा होए बुखार हो, बुखार भा तो इससे बात ना निकलत, जैसे चलता है तोहार जबान। बाबू, ये बुखारे के नाटक बनाए भैंस के। अबे डॉक्टर आए रहे, का बोले, 300 डिग्री 3 बुखार भा बा ना, डॉक्टर ससुर चूतिया है ने, चूतिया है नो। क्या बुलाया है? तहिन तो कही है बुखार भवा बाटे तब बोलवाए है। हाँ, तो हमरे बुखार भरा दवाई लावे के रहे, डॉक्टर का बोलाया है? डॉक्टर का बोलाया है? रोज नखड़ा के रहबू, 3 दिन बाद तोहरे बुखार भवा बाटे है। बाबू, ये ओका पैसा दे, तबे उ बताए होई। नाही बा, नाही बुढ़ऊ, हम ना देहे यहू। उठ पहले तई, उठ, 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 लाज नाई बाटे है, बैठ गई है। हैं? और का, बिना लाजे का ये। जा अंदर जा और फरुआ उठा ले, झौली उठा ले, चल खाद फेंकवावे के बाटे है। बक, हम ना उठाऊ। काहे के ना उठाउबू? बुखार नाटक के है तू, जा लेके आवा खाद, चला फेंके के बाटे खेते में, धान लगावे के बाटे है। ढेर नहीं है, बस फरमाइश फान दा। हम कहा त है तोहार ना सारा कलाकारी ना हम हेरवाए देबै, जान लेहू तू। हमार 2 महीना के होई गया, हमार 2 महीने आजइ होई गया। तो कबो ना सुधरबू भैंसिया, ऐसे जिंदगी भर रहबी। तै न रहबी रे, हे, हे। ये ज्यादा जिन बोल। जा फरुआ झौली लाव, चल खाद फेंक। फरुआ झौली, फरुआ बाटे अपने घरे। मंगाइ ले अपने बाप से, कहे दहेजवा में देहे होतेन। और का? दहेजवा में देहे हाटेन। आई है। तहर माई बाबू कुछ नहीं देहेन का? ऐसे आई हूँ खाली हाथ। और का, हम आई खाली हाथ, नहीं लेहेन गाड़ी बंगला। गाड़ी कवन गाड़ी देहेन, टूटही गाड़ी ससुर के, ओमू 100 रुपये के तेल खात है हमेशा। अरे एक साइकिल ला देहेन टूटही। बंगलवा जान लेहे हूँ। बंगला इतना नीन के बा। आई हन, हमका पढ़ावा। कैसे सोवत हूँ? हे, हे, हम पढ़ के छोड़ बकवास जिन कर, जा अंदर जा। अंदर जा, अच्छा जा, चाय नाश्ता बना के लाओ, जा। ना बना के लाओ, हमरे बुखार भा बा। बुखार तोहार अबे उतार देबै हम, बच्चा कहा तही है, चली जाई यहाँ से। बुखार भा बाटे हो। बुढ़ऊ ज्यादा चरचरा जिन, हम कुछ ना बनाउब। चला हम तोहका सोवाई थी। रुका, आज तोहरे भाई बुलाते खेदवाई नहीं दे, बताओ तू। बाबू, ई नाटक बनाए रहे, हम कहे ना, तोहका पहले से हम समझावत रहे। अरे हम एक के होसवाई देबै हम, हमें जानती ना बे कितना टेढ़ बुढ़ापा ही हम। अरे हमका पढ़ावत रहे, चली गई ना हमका पढ़ावत। जा, जा, एक लोटा पानी लावा अंदर से, जा। जाता ही।